हुअत हुअत मारू बेलवा के बियाह कइ दिहु। अरे जिज्जी चला ना, बस हम जगहिये न मिले बैठे का। हाँ, ये नहीं बड़की जिज्जी के जाती अपने सबका लेट होइ जाए। ए बड़की जिज्जी, हमरे सब जात है, चली जाब, तू यहीं 10 घंटा सजा बजा। ए, नाही त। चला ललका जिज्जी, अब चला अपने सब चली। मन कहे अइहैं बड़की जिज्जी, मन कहे ना अइहैं। हाँ, एकदम बलाई लिया गा, ई ना कहे खोए कि बलाई नहीं। जात है हो बड़की जिज्जी। अरे बहिनी, तू सब जनी तो मारी जीव का आफत कइ दिहु दादा। सुख से तैयारो नाई हुए दियतिया। अरे जिज्जी, ज्यादा मेकअप वेकअप ना करा, इतनी भीड़ बा हुआँ ना कि तहार मेकअप ना केहू देखे, जानियो। तो भगवान के दर्शन करे जात बा कि हुआँ मेकअप देखे तोहार। अरे तो बहिनी, इतने दूर अयोध्या जी चला थई भगवान जी के दर्शन करे, तो कम से कम मेकअप ना करी, सजबो बजबो ना करी। अच्छा जिज्जी, अब बहुत सजी बजली, अब चला नाई देर होइ जाए जानियो। अहिरा वहिरा काकी कब्बे से जाए के बैठी हैं गठरी वठरी लाई के बसा में। अरे बहिनी, बूढ़ा का करे जाती हैं यही ठंडी में? कहूँ लाग जाए ठंडी ना, त निपुरी जइहे रइहै में। ए जिज्जी, ऐसे नीक बात का बा, ई तो बढ़िया ही बात है। वही निपुर जइहे तब तो जान ले उनका मुक्ति मिल जाए। हाँ, अब तू सब जनी दर्शन करे जाती है, तिही इहे कुल मनावत जाए। अरे तो जिज्जी, झोरा वोरा लेबू कि ना लेबू, मिठाई उठाई लावे के ताई, कि ऐसे छूछे चलबू? अरे लेब काहे ना हो दखिनहा बहिनी झोरा वोरा। इतना बढ़िया बढ़िया बेसन के लड्डू मिलत है अयोध्या धाम में, बजरंग बली के मंदिरवा के लगा, हनुमान गढ़ी के लगा, तो कुल लइके आउब ना खरीद के। अच्छा जिज्जी, जल्दी लइके आवा झोरा वोरा, जाने जल्दी चला, बहुत लेट हुअत बा। कराई जाए दुपहरिया कइ दिहु तोहरे सब जनी निकराइन में, और कई बजे लौटा जाए। अरे बहिनी, पूरा मंदिर घूम लिया जाए खूब नीक के, देख लिया जाए, तब आवा जाए। हाँ, घर से निकरी नाहीं पावती है, पूरा मंदिर देख लेबू। ई दखिनही हमरे पाछे परी बा। चला फिर, चला, चला, यही लगे निखरा। रामा बियाह ना चले राजा दशरथ, बरहु बजनवा बजाई जी। रामा बियाह ना चले राजा दशरथ, बरहु बजनवा बजाई जी। बीचे महलिया मा नाचै नचनिया हो, धन राजा दशरथ के भाग्य हो। बीचे महलिया मा नाचै नचनिया हो, धन राजा दशरथ के भाग्य हो। जाई बरतिया जनकपुर पहुँचै हो, गलियन में रहिया कोहार जी। जाई बरतिया जनकपुर पहुँचै हो, गलियन में रहिया कोहार जी। चले रहा बाबा, चले रहा हाली हाली, अबहीं बहुत दूर बा। हाँ, जल्दी चला, नहीं बस अब्बे चला ही जाए। अब्बे से कहत है कि जल्दी जल्दी चला, वही सड़की बैठा रहा जाए। मुना तोहरे सब जने लेट कई दिहा। आजा नाही, अबहीं इतना जल्दी थोड़ा बसा लइके भागी जइहैं। अरे बूढ़ा, कहन इतना भीड़ में रहे दिया चलाई का, रामनवमी के मेला चलब देखाई लाउब। इतनी भीड़ बा हुआँ राम मंदिर में ना कि हले के गल्ली ना पउबू। अरे बुढ़ऊ, सोचा जब इतनी भीड़ अबहीं बा, त रामनवमी के कितनी भीड़ होए? कहत ह रामनवमी चलब देखाई लाउब। ए बाबा, रामनवमी का तो सरसों बहावे गल्ली न मिले हुआँ। दर्शन करे तो बतिये छोड़ दे। भवानी परे जाए, रामनवमी के दिन तो बहुत भीड़ होए, वही दिन एकदम न जाए मिले। यही बारी चला घूम आवा जाए, बढ़िया बा। चला तो ना सब जनी, हमार काव बाय। तब झंडा लइके वहीं कहूँ बैठा रहब एक ठौरी, तू सब जनी आपन जाए जाए देखत जायु। आधे जीव के मनई है, कहूँ केहू धई दे एक आध लात, वहीं परा रहब सरवा नहीं तो। अरे बुढ़ऊ, बुढ़ाई दाई बहुत तू डरात है। चला, जवन होए तवन देखा जाए। ए, नहीं तो। राम राम केहे जा, कुछ न होए। राम जी बेड़ा पार करिहैं। अरे गौतू नाय हो मेहररुआ, गावा कुछ भजन वजन। परसों बाद होई राम जी के दर्शनवा हो। बरसों बाद होई राम जी के दर्शनवा हो। रूपवा निहारे खातिर भुखाइल बा मनवा हो। रूपवा निहारे खातिर भुखाइल बा मनवा हो। हो रहिया देखेला केवटवा के नयनवा हो। राम अइहैं कौने रहिया। रहिया देखेला केवटवा के नयनवा हो। राम अइहैं कौने रहिया। रहिया देखेला केवट के नयनवा हो, राम जी अइहैं कवनी रहिया। चले रहा बाबा, चले रहा, जल्दी भगवान जी का दर्शन हुए। श्री राम, चलो अयोध्या धाम। अरे वाह बाबा, बसा तो बड़ी जल्दी पहुँचाए दीस अयोध्या जी। बड़की दीदी, वका कुल छोड़ा, भगवान जी का मंदिरिया देखा। अरे मोरी माई रे, एतना नीक, एतना सुंदर, अँखियै नाय, नजरियै नाय ठहरत बा जीजी। अरे बहिनी, एतना नीक त ताजमहल नाय बना बा, जेतना नीक भगवान जी का मंदिरिया बना बा। अरे जीजी, अपने भारत में नाय, पूरे विश्व में सबसे बड़ा, सबसे सुंदर, सबसे महान मंदिर इहै बाय, श्री रामचंद्र भगवान के। हाँ दखिनाही, वैसे देखाई में लागत बा। अरे मोरी माई, एतना चिक्कन चिक्कन सीढ़ियवा बा, इहै मन कहत बा यहीं सोई जाई। अरे बड़की जीजी, सोयू बाद में, चला पहिले भगवान जी का दर्शनवा कइ आवा, नाहीं दर्शन वर्शन कराइन के ना पाऊबू। हाँ जीजी, चला जल्दी, नाहीं भीड़ बहुत होइ जाए। लिया बूढ़ा, पहुँचाए देहन तुहका अयोध्या जी। बोला अयोध्या जी की जय हो। जय हो। बोला श्री रामचंद्र की जय हो। देखो अयोध्या जी के धमावा हो, मन झूमत बा। अरे देखो अयोध्या जी के धमावा हो, मन झूमत बा। देखी देखी हरसै मनवा हो, मन झूमत बा। देखी देखी हरसै मनवा हो, मन झूमत बा। बाबा, चला जल्दी भितरिया में, देखा जाए अंदरवा में कैसे कैसे बना बा। भगवान जी के दर्शन वर्शन कइ लिया जाए। हाँ, अबहीं भीड़ नाई ना बा तनी। हाँ, चला, चला बुढ़ऊ, चला, रुका ना, नाहीं अब्बे ज्यादा भीड़ होइ जाए तो वही में ठेली के ठेला होए। रे जीजी, बहुत भीड़ ऐसे ही हुआ थी अयोध्या जी में। का जानी अपने सब बहुत समकियरे आइ गए हई, तबे ना आई ना भीड़िया। अरे अभी खड़ी होई के सब जनी बकवास करबू तब भीड़िया होइन जाए। जल्दी जल्दी चला जा भितरिया। हाँ हाँ, चला बाबा चला, अम्मा चला बाबा के पछावा पछावा, हमरे सब तोहरे पछावा चली। जय श्री राम, जय श्री राम। जय श्री राम। अरे मोरी मैया हो, यतना फूल सजावा बा, यतना फूल। अरे राम रे राम, अखिए चन्हराई जाती बा देखी के। अरे बड़की जीजी, हम तो सुनत रहन कि अपने देश में फूले कम होई गा रहा, यतना फूल यहाँ लाग गा बाटे सजावे में। हाँ जीजी, विदेशों से फूले आए बा राम मंदिर सजावे के ताई। झूमै नाचै गावै मनवा, आज दर्शनवा होई गा ना। झूमै नाचै गावै मनवा, आज दर्शनवा होई गा ना। आज दर्शनवा होई गा ना, आज दर्शनवा होई गा ना। आज दर्शनवा होई गा ना, आज दर्शनवा होई गा ना। राम जी आए अपने भवनवा, आज दर्शनवा होई गा ना। राम जी आए अपने भवनवा, आज दर्शनवा होई गा ना। झूमै नाचै गावै मनवा, आज दर्शनवा होई गा ना। होई गा ना। अरे मोरी माई रे माई, अंदरवा से केतना नीक लागत बा अम्मा। अरे ये देखा, भुइयां में केतनी नीक डिजाइन बनी बा। चले रहा बुढ़ऊ, चले रहा, चले रहा, हाली हाली चला। चली भगवान जी का पूजा पाठ कइ लिया जाए, दर्शन वर्शन होइ जाए जल्दी से। हाँ अम्मा, चली फला वाला चढ़ाई दी भगवान जी का। इतना दिन के बाद भगवान जी का दर्शन करे के सौभाग्य मिला बा। अरे बहिनी, वीडियो में ना टुकुर टुकुर देखा, एक दिन समय निकाल के अयोध्या जी घूम जा, भगवान श्री रामचंद्र जी के दर्शन कइ जा। बहुत नीक लागत है बहिनी, बहुत नीक लागत है। हियाँ से यह जान लिया जाए के नाय मन कहत बा हमरे सबके। भैया बहिनी, हमरे सब त आइन गए है, चलत हई भगवान जी के दर्शन करब, पूजा अर्चना करब, अपन अइकरमा पैकरमा करब मंदिरे के। ओकरे बाद बहिनी जाब सरजू जी में हाथ गोड़ धोब। इतना ठंडी बहिनी नहाए के हिम्मत ही नाई ना, हाथ गोड़ धोए के काम चलाई ली। तब वही लागे अपन जाब। तो चलत हई बहिनी, वीडियो यहीं खत्म बा। बोला जय सिया राम। अब वीडियो नीक लाग होई तो वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए।